अरे मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? अरे जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी, हाँ मोटी, अरे जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। बिस्तर पे लेटा दो, अरे बिस्तर पे लेटा दो, गद्दी का क्या काम है, जो है नाम वाला वही तो बदनाम है। का हो बड़की जिज्जी, का करत ही? कुछ नहीं ललका हो, का करती है, सब्जी काटी त घाम निकरी आवा है। ये साइत जान लिया, दुइ चार दिन से रुआ सुबेरे घाम निकरी आवत है, त तिनका जीव हरियर रहत है, नहीं बड़ी ठंडी लागत रही, दिन भर गुरु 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 करा करो। अब कम से कम घमवा निकरे लाग, बढ़िया होइगा। हाँ हो जिज्जी। अरे जिज्जी, एक ठो बात बतावे आ रहन, सुनी हो कि नाय? अरे कौन बात री ललकी? आ तनका बैठ के बता विस्तार रूप से। हाँ जिज्जी, बैठ के तो बतइबे करब, यही मारे तो आए हैं न। अरे जिज्जी, काव बताई, आज बड़ी घमासान लड़ाई भई है, बड़ी घमासान लड़ाई भई है। चटकीला से और चटकीला के नंदिया से यतना जबरदस्त लड़ाई भई, पूरा गाँव के मनई तमाशा देखिन। और तू का जनी कहाँ रहिउ, तू जानी न पायु। मुला काहे भवा है, कौनो बात वात रहा कि वैसे? अरे जिज्जी, अब जानत हयू, आज 5-6 साल होई गे बियाह भये। उनकै ननदिया घूम घूम नैहरवे में रहत ही, घूम घूम नैहरवे में। तब जब नैहरे में रहिहें, एको काम नाई करिहें, तब भौजाइन के मूड़ सनकबे करी, तब का करें? जब उनकै मूड़ सनकत है, तब वही बिसेड़ी बोली सुनावे लागत ही चटकीला। बस नंदिया बैठी रही, सुनत रही, सुनत रही, बस एक बैग उठी के टूट परी, ले मारे लागी। कहिस हम्मै बिसेड़ी बोली सुनैबू, हम्मै सुनावत हूँ, हमरा घर दुआर हुए। उनके अम्मा वही तरफ से बोले लागी, जीजी बड़ी लड़ाई भई। फिर चटकीला क मर्दा आए, वह हम मारिस बेचारी चटकीलिया का, सारा गलती वही निकारिन। अब यह बताओ जीजी, अब भाई हमरे सब कत्ती का ना है, आवा ऐसा हमन का ननद बैठ के खाए, तब का होई हमन के सिरे, हमन के रिस नाई लागी, तब ऐसा वहू के रिसिया लाग रहा। हाँ हो बहिनी, सही कहत हौ ललका। अब केहू के नंदिया जब घरे रहे लागी, अब काम धाम नाई करी, और जब भौजाइन के अकेले मरे के परी, तो सगरो भौजाई गुस्सा होइहैं। एमा कहे वाली कवन बात है? आखिर गलती है हमसे होई कि हम जान नाई पायन। अगर हम जान पा होई तो गए होई देखे, लेकिन हम का बताई, मिस्टेक होई गा हमसे। अरे तू ऐसे ही नाई जान पाउतिउ, जवन कहा है ना, गाँव भर जरी गा, फुहर कहे लत्ता गंधान, उहे वाली तहार कहानी है। जब कुल होई जात है तब तू जानी पावती हो। हाँ, अब का करी बहिनी, नाई जान पायन तब। हाँ, घरे में रह गया, नाई जान पायन। अरे दादा, तो तू घर में करत का रही जीजी? भाई तो खाना नाई बनाऊ, सब्जी काटा बैठी हऊ, आ तो घर में का करत रही? हैजा परा जाए, हाँ, नहीं तो। अब इहो बताई हम घर में का करत रहन। अब बहिनी हमार घर हुआ तो घर में ना रहा, बहिरे घूमबे। अरे कुछो नाई करत रहन, चाय पानी पियन, बिस्तरा में घुसर के मोबाइल चलावत रहन, तिनका वीडियो सीडियो देखत रहन, और का करबे? अब टाइम होई गई, जानत ही हम खाना दियरे में बनाई तब 12 बजे बाद है, तब अब बनाई बस तुरंत हमें सब खाई लिया जाई। अच्छा, तबे नहीं जान पाई वह दादा। अरे दादा, तू बड़की जीजी के जानत नाई हो बहिनी। हाँ, यही से आहे इन्हें बतावे। अबे केहू घर में आग लाग हुए तो या और पानी नाई डलिहैं, और पेट्रोल डाल दिहैं कि और भपक का बरे। बड़ी आग लगाउनी है बड़की जीजी। यही सोचन कि देखी इनका का रौभा चलत बा, गए रही देखे कि नाई। अगर जानत होती ना, अबली पूरे गाँव में यहाँ घूम घूम इनके घरे उनके घरे बैठ के पंचायत करती। हाँ? बाकी ललकी तो खाना वाना नाई बनाए आज का? अरे जीजी, तोरे नियत हमरे 12 बजे थोड़ी बनत बा। हमें जानत हऊ 7 बजे बन जात है, 7 बजे सब आपन चाय पानी पी लेते, 8 बजे सब खाए पी लेते, 9 बजे हम माँ सहित के छुट्टी कइ लिया थे। कपड़ा लत्ता धोएन, नहाएन, क्रीम पाउडर पोत के तब तोहरे लगे आएन, जानी? वैसे थोड़ी आएन, अब कुल काम निश्चिंत कइ के आएन। अब तू अजनी बनैबू, तब खाबू, तब मजबू धइबू, तब फिर संझा खाना बनावे टाइम हो जाई। अरे हमरे यहाँ जनता हो 7 बजे सब ड्यूटी वाले हैं, तोरे यहाँ भाई क्यों नाई जाए वाला, सब घर ही वाले हैं, सब 12 बजे हुआ खाए वाले हैं, तू 12 बजे तक बनावती हो। अरे मोरी बहिनी, तबे तो मैं सोचूं कि आज इतना चमकत काहे बा ललकी, आज सुबेरवे नहाई लिया है। और नहीं तो फिर क्या, हम सुबेरवे नहाई ली थे जीजी। आ my God. अरे जीजी, आ my God नहीं, ओ my God, ठीक? अरे बहिनी, अब तोरन के निहायत अंग्रेजी संग्रेजी हमरे ना आवत, थोड़ा बहुत तो आवत है, बोल लिया थे, ऐसन बात नाई है। फिलहाल तोहरे जैसन तो नाई आवत है हमरे। अच्छा जिज्जी हो, तोहरे नंदिया बड़ी दिन होई गए, तोहरे हियाँ नाई आइस, का बात है? कहूँ रिसियान सियान त नाही? अरे नाई बहिनी, काहे के रिसियाई हैं? रिसियाई हैं नाई, आवही वाली होई हैं, कहत रही फोन कई के कि भाभी हम आवे वाली हई, दो चार दिन में हो सके आवे। हे जिज्जी। अरे का दखिनहा, का बलावत हो? अरे बड़की जिज्जी, कहत रहन का बनाए है, तनका भर हमें तिउना दई देती, आज हमें तिउनवा घटी के बाय। तू तो बस चलत ही जब अपने घर से तो मंगही चलत ही और कौनो कामे नाई चलती हो। हाँ, अबहीं हमरे चूल्हे नाई बरा बा, इन्हें हम दई दिया ही कुछ। जानत ही हमरे 12 बजे चूल्ही बरत है। अहिया इनके तीनों में घटी लागत है, दोहरौनी खाए जाती है का? अरे नाही जिज्जी, का गुस्सात ही, दोहरौनी नाई खाए जाई थे, यक्का रौनी खाए जाई थे। मैं जानती हूँ हमरे बूढ़ा का ना, जब परसे बैठा थी तो हमार हिस्सा कट कई दिया थी, सबका दई दी, बनाई, खवाई, मांजी, धोई हम। और जब हमार खाए के बारी आवत है तो हमार हिस्सा कट कई दिया थी। और ताकि उन्हें सबका बांट दी, हम ऐसे रही। तम के जाई बड़की जिज्जी से मांग लाई, तो तोहरे भाई बनाई नाई है। अरे तो ललका से मांग लियो, इनके तो बनी गए, इनके सब खाई पी भइन, मांजू धोई लीन, धरे हुई खनिया नहीं आए के। हाँ जिज्जी, हमरे सब खाए पी लीन, खत्म होए गया, अब हमरे एको बूंद कुछ नाई बाटे। भागा बहिनी, थोरे क अपना खाती धरे बाटी ताल, अब इन्हें दई देत त हम का खाबे, पूरा दिन भूखे ही रह जाबे। अब भाई अक्का दई खाए ना बहिनी, हम दोहरौनी खाई थे। हाँ बता, अब दखिनहा क दई देत तो का बची हमरे? ऐसे बढ़िया झूठे बोल दिए, हइये नाई बा। हाँ नहीं तो ये बहुत मांगे चलत ही सबके घरे, इन्हें कहे नून चटनी पीस के खाई जाई। एकरे माने जिज्जी आज हमें नून चटनी से खाए के परी। तोरे दोनों जनी के तीउना तोरे बनाई ना, इनके खत्म होई गए। हाय जा पारे जा, मंगहू आयन त मिलबो ना करा। याले नी घर ही नून चटनी पीस के खाई लिया होई तो कम से कम बेइज्जती त ना सुने के परत। देखिया बहिनी, एक दिन मांगे आयन दोनों जन का मुँह टियढ़ी होई के, आ हमरे हियाँ सजनी पहुँची रहत ही तब नाई। अब यहाँ मांगे तब बतइबा वही लागे। हाँ, तनी भर हमरे बूढ़ा के डर लागत है, नाई अब हम दोहरौनी बना के खाई लिया, मंगही जरूरत ना पड़े। ये हमार बुढ़िया भतार काटी बनावे नाई देती दोहरौनी, चाहे भूखे मरी जाओ। इनके दोनों जनी का मुँह देख लिया ना, गलावा फूली गए। तनी भर सब्जी दिए खैती, बढ़िया आई है, ऐसे दोस्तदारी में चलत है। हाँ। अरे जानते ललकी, इनके रोज घटा रहत है, रोज चल दिए थी मांगे। सही जीजी, ऐसन मनई क हमा आदत नाई पसंद आवत। हाँ। अरे राम हो, पहुँच गए अपने अम्मा हियाँ। अरे भौजी नमस्ते। नमस्ते ललका भौजी। खुश रहा बहिनी, खुश रहा, खुश रहा बहिनी, खुश रहा। तहार बड़ी लंबी उम्र हुए चंपा बहिनी, तहार नौवा लिहे ने आग पहुँची हो गई। अबे तोहरे ही बारे में बतुआत रहन बड़की जीजी से कि बड़की जीजी तोहरे नंदिया केतना दिन होई गए नाई आई, आ तू आई गई। आओ आओ, बैठो बहिनी, आओ। और बताओ बहिनी, हाल चाल बढ़िया बा? हाँ हाँ भौजी, हाल चाल सब बढ़िया बा। और बताओ, अपने अम्मा कहाँ हैं? तार अम्मा गई हैं बहिनी खेते ओते घूमे, हम ये खाना बनावे जात रहन। ठीक भौजी, बनाओ खाना, अब तक तू रोज खाना हमें खैती बनैबू। ई का बहिनी, रोज का बनैबा? अब तो खाना तो हमें रोजे बनवही के परत है, मतलब तुहे खैती अब रहबो का? हाँ भौजी, अब की हम सोचन जाई कम से कम कुछ दिन रह आई, इतना दिन होई के शादी भए, कहाँ रहे के बदा भए, तब की हम पूछ उछ के आए, अब की रहबे भौजी कम से कम 3-4 महीना। 3-4 महीना रहबा? अरे तब नंदोई जी का खनवा ना के बनाई दे बहिनी? अरे भौजी, आज हम आए ना, बिहान नंदोई जी तोहरे चला आई है, वनहु रही हमरे साथ हम 3-4 महीना। यह दिया खाओ, एनहु आई है टीका ना डाले। अब भाई एक जन के नंद भौजाई भवा है, लागत है हमरहु ऐसे हुई बाझी। हाँ, एनहु यकार हवा तूरे वाली नाई हुए, जब तक रहिए तब तक आराम से बैठ के आर्डर पे आर्डर दी हैं, तब किया कई के दई पाई, अपने हम नाई बनाए खाए पाई थे, 12 बज जात है, इन्हें किया बनाए के दियाई। हाँ। अरे भौजी, काहे अचंभन होई गयू? अरे कुछ नहीं ननद जी, तू बैठा, हम जाई पानी ले आई। अच्छा ठीक बा बड़की जीजी, तोरे ननद भौजाई बतुआ, हम जाई बा अपने घरे। न जानी के पानी दी, न जानी के धानी दी। हाँ, बैठी रहा, आई बता। एक दुइ दिन खत्ती आए होती त चाय पानी खाना कुछ पूछते ना। हाँ, आई हो 2-4 महीना टिक के रहबू, तब बैठी रहा। पनिया ना देब, चाहो ना देब, खाना ना देब, जाई थे। हाँ, अब आई हो महतारी बिटिया, अब बनाई हो, अब तहार माई आई है, तब दोनों जनी बनाई हो, खाई हो, हम जाई थे। अब बहिनी हमें इतना देर बैठे होई गए, अब भौजी न पानिये लाग दी, न खटियावे बिछाइस, कहाँ चली गई? अमैयो नहीं देखाए परिस। कहूँ ऐसन त नाई कि भौजी से हम 2-4 महीना रह कहिया नहीं, भौजी चिढ़ी गई करे के मारे। हाँ बहिनी, लागत है यही से भौजी हमार भाग गई हैं, पानी वानी नाई भेजाई। आ हुई, हम कहूँ इनके यहाँ रहा आए हैं, अब बहिनी हो करे ना बंटवारा, तब यहाँ है, अब घरे बंटवारा होई है, अब दुइ ठो बर्तन मिला है, वही हम कैसे काम चली? अब हियाँ आए हैं, तो हियाँ से कुछ लदाए फनाक लई जाब, तब्बे त ना होई का ना है। अपने घरे तनिका रहा को त बनी, अबही पैसा वो नाई बा बहिनी, कहाँ से व्यवस्था कइ लेब? अब हमार भौजी पहिलवा से ऐंठी गई। चलो ठीक बा माई, यही बा माई से कहत हई। अरे बच्ची, तई कब आए? अरे माई, अरे माई, हम कब्बे नाई आयन। तोर भौजी कहिन कि बैठा बच्ची, पानी वानी लाई थी, तब से देखाइन नाई परी। बहिनी रे, खटियावा नाई बिछाया बा, भुइयां में बैठी बाटे त। का करी माई, खटिया उटिया कुछ नाई बिछाई, हमसे कहीं बैठा, अपना भुइयां में बैठी सब्जी काटत रही, आ सब्जिया छोड़ के चली गई और फिर देखाई नाई परी तब से। अरे बच्ची, बड़की से कुछ कहे तो नाई है त? अरे माई, कुछ नाई कहन, खाली एतना कहे ना भौजी से कि भौजी हम अबकी 2-4 महीना रहबे। बस करो, तबे खौरियाई गई है, वैसे ओकर बनावत खिया जीव पिरात है। हाँ रे माई, तबे लागत है भौजी रिसिया चली गई हैं। तो बच्ची रे, तै तो आवत रहे, रुकत नाई रहे, अबकी काहे 2-4 महीना रहबे? अरे माई, झगड़ा बहुत भवा है, बंटवारा होई गए, तब हम बांट लिहन, तब हम उनसे कहन कि जाइत बा माई अपने, आ कुल सर सामान लदा के लेके आई, तब बनाई खाबा, कुछ मिला नाई है, यही से आयन है। अरे बहिनी, त झूठा चली आए, तोका काव लदाई बे, घर में हमार कुछ चलतइ नाई बा। अरे उ बड़की देख ली त हमहू नाई दुइ कवर अनाज देई, घरा में से निकाल देई। आ जवन तू आई हो कहे कि हमें लदाई दियो, अब हमार चलती खतम होइ गया बहिनी, अब वही चलती बाय। अब बतावा कैसे कुछ लदावा थनावा जाई। माई त चिंता न कर, जहिया भौजी कहूँ जइहैं नैहरे वैहरे या फिर कहूँ बजारे बजारे, वही दिन त हम कुल लदाई दिहे, भौजी जान न पावे। आ जान पइहैं तब तो लई नाई जाए दिहैं। अब संझे जब लदाई देबे तब भौजी नाई जान पइहैं, जब लइके चली जाब तब का कहिहैं, हमरे घर थोड़ी उठवाई पइहैं। जानियो, तू समझ नाई पउती। हाँ रे बहिनी, सही कहे। या बहिनी, जल्दी से पहुना लगा फोना मिलाओ, आवे जल्दी से लइके डिसे मा लदाई लइके जाए। बड़की है नाई अबहीं, आ कहूँ आई गए ना त जान लियो फिर यक्को जाई वाई नाई पाई। अच्छा ठीक बा माई, हम मिलाई थे, रुक जा। हेलो, हाँ। का हुआ मलकिन? अरे कहत रहन जल्दी से डिसियामा लइके आवो, आ समनवा लदाई ले चलो, अम्मा हमरे कुल निकाले ही बहरवा। नाई भौजी आई जाए तो यक्को सामान नाई जाए पाई, जान ली भौजी गई अभी बजारे। बस मलकिन बस, हम डिसियामा बैठा है लइके आवत है। अरे चंपावा जल्दी करिए, जल्दी बताओ, हमरे त डर लाग जियरा वरा हम धकधकात बाय, कहूँ बड़की आए ना जाए। बस अम्मा कह दिया ना आवत है। लावा मलकिन लावा, लदावा जल्दी से, हम आए गए। या माई गे, लदाओ जल्दी जल्दी। अरे मरगौना, हम लदाए पाइब रे, पहुनस के दे उठा उठा लादा। या जी उठा उठा लाद लियो हो, अम्मा नाई लदाए पइहैं, तेरा कुल गहू बाटे। देखा तो कितना सामान है। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम ही लाद लिया इधर, है अम्मा से का करे तू अइबे। अरे भैया, अब जल्दी से तुहे हम लदाए दिहन। अब तू एक काम करो, डिसिया में आगे बढ़ाओ, नाई बड़की आई जाई तो हमार घर में रहे नाई दे, जान लो भैया। अपने बिटिया के नाता हम बड़े जतन कई के हम अतना व्यवस्था किहन है। अरे जीजी देखती हऊ, देखती हऊ का होत बा इनके घरा, देखती हऊ कैसन हिया का नाम है अपने बिटिया के बूढ़ा कुल लदाई दियत है बड़की जीजी के ना रहाई पा। हाँ रे ललकी, देखत हिया कैसन कुल लदाई दियत ही बुढ़िया। बड़की जीजी के बतावे के परी, नाई त बुढ़िया घरा ऐसे खैखार कई दियई और बड़की जीजी ताक कर रह जइहैं। सही बात है, या देखा अपने बिटिया के कुलिया लदाई दियत ही नाई है। अब बड़की जीजी अइहैं, अब इनके गत करिहैं तब ये शुद्ध होइहैं। अरे दादा, ऐसे हुआ थी घर लूटनी ननद दादा, ऐसे हुआ थी घर लूटई मा बड़ी तेज हुआ थी। अब देखा बड़की जीजी कैसन बजारे भी दी, हम अम्मा से ठगी के कुल लदाई लिहे जाती हैं। ऐसे घर दुआर त बिगड़त है, ऐसे बाझत है घरे। अच्छा अब तू जाओ ना, हम आई त बाबा एगवा लई आई आपन, आ सड़िया बदल आई त हम आई, तब तू चलो, हम पैदल पैदल चली आई था, वहीं ऑटो पकड़ के घर पहुँच जाबे। आ चलो हम इनका देख झाँक ले आई।